ई लागत है बोलत, देखा, चच्चा कहाँ है रे? अरे, वाह। ओका सिखाए, ओका 3 दिन कोचिंग कराए हैं। अच्छा, अच्छा, कोचिंग कराए यहाँ। देखा ना, ना पता क्या हूँ। उल्टी गिनती तक ले पढ़ लिए थे यार। हाँ। पता ना कहाँ केहनो आज बोहनी बट्टा ना होता, पता ना कौने चुरैल के मुँह। केहू आ भैया, भैया, ए भैया, खुरखुरी राम भैया। अरे ससुरे कहानी कहूँगा। अरे भैया, केहू छगड़ी, बकरी, भैंस, घोड़ी, गदीर। केहू आ भैया? लागत है तालो ना मारे यहाँ ये सब। बोलतो ना न, केहू देखातो ना न, पूछ ली हम कहाँ गा हैं। का बताई? अरे भैया, मेहरारू के लगे इतना ना सोवा भैया, निकर आवा, केहू हुआ तो। ग्राहक आया है, घर तो इतना बढ़िया बनवाए हैं, टकाटक, और सारे मनई एक्को ना है। सारे सब विदेश के कमाई आटे, सारे दूसरे के नौकरी कइ के ससुरे, सारे जिंदगी भर दूसरे के नौकरी करबा। कौनो सुनत तो ना, ना मारे चार लाठी सार। लागत है बोहनी बट्टा न होए। आज एक ठोरे चुरैलिन के मुँह देखे रहे, एकर मन कहा मिले ना तब की कहू जूता मारब ओका। केहू आहे ना भैया? आय? निकरबा ना हो? पहुड़ा रहा वही बेडे पे, पहुड़ा रहा वही, बस मेहरारू एक लगे चपका रहे, ड्यूटी काम न करबे, चली आगे कहूँ देखी। पता ना सारे कौन कौन आदमी इधरिया छगड़ी चिल्लाती है। यहूँ गाय हुए देखा के। केहू आ भैया? कहो भैया, केहू है? केहू है? बोलत तो है। का भैया? जयराम भैया। और? ठीक आ, के घरे में रहत भैया, तो ये सब निकरते उकरते ना घर से यार। का है, कुर्सिया बैठा रहे ना। लगा और कैसन? कैसन लगी बाबू? हाँ? और कैसन? और कैसे यार, ये छगड़ी और बकरी, गाय, भैंस खरीदे आई, यहाँ एको किनाए न, सब बेच ले। आ बिकाऊ? हाँ। बेचबा फिर? बेचैया तो भाई। का बा? दाम हम बता देता हूँ। का बा बेचबा छगड़ी, भैंस का बा? हाँ, यार। गाय बेचता है? हाँ। देसी ओसी तो न हुए? देसी ना, विदेशी है। विदेशी है? चला देखावा फिर, दाम वहीं लगा देबे। और देखावा। कहाँ बा? हाँ यार, देखे मस्त मस्त यहाँ तो हवा, चला देखी तो। बस। गैया अरे, खाना छुआ यार। हाँ, यार भैया, हमरे सबके छुए का कुछ हो जात? यार, ये आवा यार, भड़कत या देखत हा, कौन लवन्या है? कौन ली यार? ई देसी आई। देसी आ, ई देसी आ, उ देसी आ, सऊदी आ और अरब आ। उ बिसम्बी आ। अच्छा, बिसम्बी आ। कौन कौन ब्रांड के रखे, छुई तो ली यार। 6, 5, 6, 15 रेपेंट या है। हाँ, ठीक। अरे, ये खाना छुआ है। भड़कत ही आया, पहले मारे ओरे तो ना तो लाग। कसाई वाला काम कर भड़के ना हूँ। हाँ? कसाई वाला काम कर तो भड़के ना हूँ। अब अनारी आज नात बात है, भड़कत ही है। ये भड़कतिया है? तो यार। ठीक तो है, कोरावत यह लागत यह है। अरे यार, मैं 15 दिन बाद बच्चा दे, फिर से कोरावत यह है। 15 दिन बच्चा दे बा, फिर से कोरावत फिर से कोरावत यह है। ये कौन ऑनलाइन चलती है का ये? ऑनलाइन ना चलती है। हाँ, तो? क्या खवाई करता है? खवाई करता है? तो यार। हाँ, देखा तो एकदम खवा दे यार, कि हड्डी हड्डी पूरा मुन गया है ससुर कहाँ। अरे यार, का माटी छोप दी यार, हड्डी। नहीं, नहीं, ठीक है, तो ये बेचता है ये वाली कि ललका ही बेचता है ये वाली? देखा, जौन तुम्हें पसंद हुई। पसंद तो भैया जर्सी है हमें। ये विदेशी माल चाहिए हमें, ये बेकार है। अब देश में कुछ ना रही है, खराब हो गया है सब। देखा, ये 54 लीटर दूध देत है। ओ, और ये? ये 150 लीटर। एक टाइम भैया, दोनों टाइम पे? एक टाइम में यार, 150 लीटर। का मजाक ना करा यार, बस सही से बता यार, ये कौन मजाक हटे यार, ये ऐसे मजाक की 5-10 लीटर नीचे के देत हैं, 10.5 लीटर। अच्छा, वो 10.5 लीटर। वो तो जान ले 55-56 लीटर देत हैं। सब बकवास तो हमें लागत है यार, पुराना ग्राहक ही समझा करा यार। समझा तो यार, पैसवा दिया में तो यार छटपटात है। कहाँ छटपटात है? अच्छा दाम बताओ, लगा दे, ये ले जे कोरावत यह लागत यह बहनों। अरे भैया, 15-20 दिन भर बच्चा दे, फिर कोरावत यह है, लटकानी है, लटकानी है। बतावा सही दाम बताओ, एकदम फिट या यार। खाबो करे, बेचबो करे। तो हर माल आए, तू बताओ कितने में देबा? का तू झांकता, तू संझा सुबेरे 24 घंटा देखत तो का झांकता हो मन? अरे गाय, गाय है भैया। हाँ, गाय, गाय है, कितने में देबा, कितने में देबा, ये बताओ, दाम बताओ, टाइम कम बा यार, यही आगे आज बोहनी ना भया, मूड वैसे खराब चलता है। का बात किया, चला 60,000 दे दिया। 60। अरे यार, तू छुअत का करे यार, छुआ ना यार। छुअत कहाँ है भैया? अरे बार बार जात, अब पूरा जे यार, तो जेसीबी ला बंधावे पड़त है। जेसीबी ला बंधावे पड़त है। बहुत तगड़ी गाय रखे, एक जेसीबी ला बंधावत है। अब फिर दाम कीन जाओ। तू 60,000 के देता है। देखा। बतावा यार, देखा त कब्बे से, दो चार गाहकी हैं, जानत हूँ। चार पाँच जने आए। हम उस पहले आइ गए रहे का? हाँ, दो जन कलिए सब आता है। हम 30,000 दे, खत्म कर दे। 30,000 देबे, दे दा, फिर चाहिए। भैया, 30,000 में न देबे यार, तू जा। कितने में देबा फिर? एके यहाँ बता दे भैया, 60,000 से कम न देब, नहीं जा देखाऊ गोरू। यार, टोन मारता है। टोन ना मारते, देखा था यार, निकचान गाय है। निकचान ना बे, कहता है 15 दिन बाद बच्चा दे, ओकरे बाद फिर फरिया निकचान बताता। तू हमें का उल्लू बनाओ, बुड़बक बुड़बक समझ ले का तू हमें? अगर 30,000 दे को तो आए दोनों 30,000 के हैं। नहीं, नहीं, तो भैया हमें राजा ये दिए खो, चला ठीक है, 35। यार, वही जान लिया, बाजारी गोभी लिया बाटे, 30, 35, 30, 35। तो अरे, तू देबा ना, और अब ना लगा पाऊ, इतना बहुत दम ना मरे, देबा ना काफी। 30,000 ना। ना देबा? अरे यार, पुरान गाहकी है यार, समझा। पुरान गाहकी, हमारा गान मान लिया, पुरान गाहकी है यार, तो यार, ये बात करता है। अरे यार, तू गुस्सा आ गया। गुस्सा वाली बातें नहीं करता है, बता दिन 60,000 या बच्चा दे या 15 दिन ना, फिर 15 दिन में फर गया है। छुआ ना यार। अरे यार, जैसे तू यार लागत है छुआ ना। गोरू छू लेते तो यार जानता खुराकी ज्यादा बढ़ा दे। खुराकी बढ़ा दे छोए पे? तो यार। हम तो सुने रहे छुट्टी हो जाती। नहीं तो यार। खुराकी, चला ठीक है, फिर 35 में न लाग पाए हैं। 35 में वही दोनों लगी हैं। ना। दोनों लग खत्म। वो का ठांस का वाला या भी हाँ, ना, वो कोरावत या यार। कोरावत, वो हमें ये चाहिए दिए को दे दे, लागत या दूध के जरूरत। बात यार, 60 के बदले चाहे 80 दे दा यार, घटा दी। भा तू रखे रहा, तू बेच भा। हाँ, चला ठीक है, हम चलती भैया, जय राम, हाँ? जय राम, जय राम। जय राम। धइला, अचार डायो का? अरे अचार ना डालो, कॉफी डालो यार। नोखे में नहीं, एक ससुर के गाय भय है एक ठी। सोचेन का का बनी है, थोड़ा ले ली। सारउ 60,000 के गाय नहीं है, गाय इसके मुँह नाना सारउ के गाय नहीं है। चली छेड़ी चिल्लाती है इधर ही, चली देखी हम। रखे रहा सारे, एको दूध न पउबा ससुर। ए चचा, ए चचे, केहू आय? कहो, छेड़िया कोरावत है का, देखी तो एकदम। अरे भाई, खसियो रखे है। कोरावत या हो तू? हैं? ई, कोरावत या? हाँ? कोरावत या? तो बताए देख चाहिए ना, हाँ, कहाँ गए? घरा बाटे? हाँ? घरा? अच्छा, ठीक है, हम बोला लेते हैं। छेड़ियो लागत है, एक सीखे या बोले ओले। मूत मारू यहीं, देखी तो। अच्छा, अच्छा। कहाँ है तो मालिक हो? हाँ? कहाँ? घरा मा? हाँ? घरा मा बाटे? बोलबू? घरा मा? हाँ, तो बोल दे। ए, चचा! चचा! अरे, जय राम चचा, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। बहुत देर बाहर निकरता, हाँ। तो का कीन जाए, खाना बनावत रहे ना। कहाँ गए सब लड़कवे तोहार? सब लड़का विदेश गए हैं, छगड़ी गोरू देखत हा। हाँ, सबका सब भेज दिया। सब उड़त हैं सैती पर। बियाह वो ना के को कोई? दो ठोरक करे ही। तो पतोहिए? ओ परदेस भेज दे, का कीन जाए भैया, जनते या हियाँ के। हाँ। का उनके दुआरे बैठे, का उनके दुआरे बैठी हैं। साटका उटका भाई का तोहरे? साटका ना भाई, करेंगे लचक गए हम लोग बीच में। के हम लोग? ओए पड़ीवा यार। कहाँ बा गोरुओ ना देखाता? गोरुआ गा है ना, व्यापार। अच्छा, व्यापार खोल दे है। और कैसे आयो भा तू? अरे चचे, यह आवक भा आए रहे ने गाय खरीदे। तो एक जने खिया गयन, या तोरे बगलिए। हाँ, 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 दो तीन ठे रही बिकाऊ। हाँ, सरऊ बतात 80-80 हजार के गाय, 35,000 दे। ये बनी हुआ है ना, इतने बेचत रहे हैं। अरे बनी ना, सुटुक के इसके जैसे लागत है, मरीज भया यार, तुहूँ रच्चा यार। तो छगड़िया तहार बेचबा? बेचैया तो रहेन है। वो एक ठी खसियो है। खसीवा सर फर थोड़ा थइए नहीं ना यार। अरे चच्चा, खसिए फरे? तुहूँ यार उल्टवासिन बोले। अब का कीन जाए, अब कमजोरी तो लागत है दिमगवा तोहार काम ना करता है, हाँ? काम तो ना करता, कमजोरी जब से जानता है, आधा बुढ़ापा बीत गया, 80-90 साल को, लेकिन कम जनाए पड़त। हाँ, कि कौन छगड़िया, कौन खसिया। ई कोरावतिया छगड़िया के ना? ना, हाँ, कोरावतिया है। ई लागत है बोलत, देखा, चच्चा कहाँ है रे? अरे, वाह। ओका सिखाए, ओका 3 दिन कोचिंग कराए हैं। अच्छा, अच्छा, कोचिंग कराए हैं, हाँ? देखा ना, ना पता हूँ। उल्टी गिनती तक ले पढ़ लिए थे यार। हाँ, हाँ। वाह हाँ, रे। देखिए, ओका के अबे पढ़बे। सिखा दे, एकदम ट्रेंड कर दे, तो ट्रेंड ना, फ्रेंड हो गया। फ्रेंड हो गया, हाँ? हाँ, हाँ, हाँ। तब तो बेचे उचे के प्लान है इनका? एका ना लेते, वही ले लेते सर, उस साथ फरक फुलाता है ना। अरे चाचा, मैं तो मजाक करता, मजाक। मजाक ना करते, मतलब, यो भी बेचब, राणा साहब। ठा ठा के राणा तू हूँ यार, अरे कैसे? हाँ, हाँ यार, भैया, ऐसे ना बोले चच्चा ना, कहिए सारे सब पगला है या कोनो बात ना। तो इनका ना बेचबा, ओका बेचबा? वही बेचैया है। लिए खोए बतावा, ना लिए खोए तुम चला, का बताई? रुका देख ली। छोया ना हो। अरे यार कक्का, तू तो हमें, सामान हम जब इतना बड़ा के रहेन तब से आवत ही, तब से जानता हम, हमरो छोया। हाँ, हम जानते नहीं, छोया ना छगड़ी का। अरे यार अरे कक्का। भैया, इधर ही खड़ा होता तू। थोड़ा सी गड़बड़ाई गया, फिर जौन बच्चा दवनिया वहू न दे। ए सार बच्चा का दे सरवा। का बे? घूरत है सरवा। उका पढ़ाई ना, ना सारे का। ई सार पढ़ाई भेजे दिन सार भाग जात रहा। कोचिंग करते आते भाग जात रहा, सार हाँ? भाग जाता है पीछे पीछे। हाँ, हाँ। उ सही पढ़त रहे, ई सार सही नहीं पढ़त रहा। तो बेचता है ई का? बेचबा? यही बेचब, राणा सार। राणा है? और का तू यार, अरे कक्का हियाँ खड़ा होते, तू इतना दूर खड़ा होइए, ऐसे लागता हमें छू लेबा। बतावा, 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 बतावा यार। तो बतावा तू कितने में बेचबा? बैठिए, बैठिए, कोनो दिक्कत ना, बैठिए आराम से। नहीं ता करिए, मुँह छोड़ जाइए, गड़बड़ाई जाए सारा। तो बतावा दाम। तो तू बता, तो हम आल आए, तू बतावा, हम तो सारे का दाम आहे के 30,000 रुपया। एकरे मिर्गी उर्गी आवत है, का करे? मिर्गी ना सार, ओहन दरुइया रखी रही, पी ली सार जाए। नसाई जावा, टंगरिया उंगरिया हाँ। कैसे करता, ऐसे, ऐसे करता। वही तो नशा ना बुझरो। दे पिपिया आती है बुझरो। अरे मारा ना, मर जे यार, सच्चा तू हूँ यार। यार नशान है, ज्यादा पिया है इनकी ये सार। का करे दे, सारे, सारे दरुइये पिए, नशेड़ी बने दे यार। तो कितने, कितने देता है बताओ? का बात किया, 30,000 रुपया दे दिया और 60,000 लाग रही। यार चाचा, तू मजाक करता है यार, तू 30,000 के बाद, 3-4 हजार के पिल्ली भर के यहाँ यार चाचा, तू मजाक ना, हिसाब से, हिसाब से। हिसाब से लगा देते, चलता बात ये 25,000 दे दिया। 2500 बोलता है यार चाचा, तू तो यार, तू तो गजब पेलता है, माता बरौनी नमाज सेट कर दे यहाँ। तो सोचा था 4 रुपये में दे दी। अरे नहीं, 4 रुपया में ना मांगे थे, कम से कम चला, तहा कहना है, 4000 दे देते, अब खुश? 4000? कै साल के हवे, हमें ना लागत है, ई साल, एको साल के देतो न होए बहिन। दाता वाता सब है, छिनरहा न, आया है। छिनरहा साल लागत है नंबर 1 के हमें ही। है तो। तो वह तो, ये का देबे? चलावा दिया, फिर दे दिन या 5-6 हजार रुपया। 5-6 हजार? अरे, 5-6 हजार लायक अरे है यार। कक्का, हमें जनबे करत हम कैसे ही, तू सब जानत है। हम सब यार, जानत अपनो में लूट ले यहाँ, हाँ। अब हमसे इतने में लेता, हमार ले जाए उतने में बेचबा। अरे नाही यार, हम जानते हैं, सबको जानित हम। सबका जानत है। हाँ, लिए को लिया, नहीं तो हम चली। 5000 फिक्स है, हाँ? 5000 से का बात रहे, चला 1000 और घटा दे, 6000 दे दिया। छह, तू घटावा तक बढ़ा दिया यार। घटावत है, घटावत है, चला। तार दिमाग, 4000 देते ही फिर, 5000 का है, 1000 घटा दिया, 4000 हो गया, ठीक? लावा दिया यार, कुछ तो दिया यार, आज तो हाँ। कमवा बने। हाँ, किस कमवा बने मतलब? अरे वही साग सब्जी लावे जाए अच्छा, का। हम सोचे न जाता है हुआं कहूँ ठेका उका पर। ना है, अब ठेका जाए लायक नहीं, लड़का बच्चा देखा नहीं मंगा लेबे। तो फिर हमरे लगे सुना। हाँ। इतना यहाँ हम तुम्हें और बिहान देबे, ठीक है? हम तो अउबे करब, बिहान अउबे उनका एक ठी गाय ठिकानी उधरिए, अउबे तो दे देब, ठीक है? और ले ला और बाद में दे देब। कितना देता है? तुम्हें हम दे देते हैं 500 रुपया तोहार हमरे लगे रहे बस, ठीक है ना? ना, 3500 है, हाँ? 3500 है? ढाई लगी ना, ना, हमरे ऊपर विश्वास ना, ना, चच्चा। विश्वास है। तो खोल लिया का ले जाई? अब तो ले जा अब यार। खोल लेते हैं। ये सारे खड़ा रहना, मात मात। ले जाते हैं इनका। ले जा, ले जा। नहीं, कल बिहान 500 रुपया दे रहा। अरे, अरे, चिंता न करा चच्चा यार। ले जा, ले जा। अरे, शांति से खड़ा रहना, मारब सरऊ तोहार गोड़ टूट जी। ले जाते चचा। ले जा सारे का। तोहार जहमत खतम। सब पढ़ावत लिखावत रहे, सार भारी भारी भागत रही गुजरा। हाँ, पढ़ लिख भाई। जा चचा, जा घरे में तू। आप जा। हाँ, जा, हम इनका ले जाते हैं। जा, ले जा सारे। चल सारे, चल। चल, आ सारे ना, अब तू जनता ना, हम घर राख मारे मार दो तू। चल, चल। आवा, आवा सारे, आ। चल। आ।